अरे वह देखा, फिर कौनो कुछ काटत हा। अरे मोरे माई हो, यतना नरक कइ दीन हा यार। लागत है हमका मूस पकड़े वाली लावे पड़े, इनका सन के पकड़ पकड़ दूरी बहावे पड़े। एकदम नरक कइ दीन हा यार भैया। अरे राम हो, यतना चूहा होइ गा हा हमरे घरे में, काट जावत हा। यार भैया यार, आए अकेल जाए में हिम्मत ना लेती है। आ सारे बड़ा बड़ा हा, बड़ी बड़ी पूँछी है, आ सारे काटे लागत है ना। लागत है मूस पकड़े वाले के बुलावे पड़े। अरे हट, हट, हट जा, हट जा, हट जा, भाग जा, भाग जा, नहीं तो डंडा ही डंडा मारब। अरे हट, हाँ, भाग जा, भाग जा, भाग जा, जा चली जा, जा चली जा, हियाँ का रखा है? अरे जा गेहूं चाउर काटा, हमका काहे काटे आया हा? अरे जा भाग जा, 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 भाग, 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 भाग जा, भाग जा, हट, हट, हट। चाव न चाव, अबहिन एक लात मारब, आ जाए के दूरी गिरबू, आ कि तो कहत ही चली जा हियाँ से, चली जा, हम तोका कुछ ना करत ही तो हमहू जिन करा, जा चली जा, जा भाग जा हियाँ से। ए, हट, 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 दत, दत, दत। अरे मोरे माई हो, ऊपरा चढ़ के सार, अरे भाग जा नहीं तो लाते लात मारब, मारी जाउब तोहका। अरे भाग, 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 जल्दी भाग, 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 भाग। अरे चुलबुलवा के माई, डंडा लेके आओ, यह देखा ऊपरा चढ़ के है, अरे जल्दी लेके आओ। अरे का भवा, केथा काई इतना चिल्लात हा सबेरे से? हम मार मार चूहा के एकदम परेशान करके रख दीन हा। का भवा, केथा का चिल्लात हा? चुपचाप बैठ ना पावत हा। देखत हा खाना बनोत ही इतना गर्मी में, चुपचाप ना बैठत हा, चिल्लात हा। अरे तू जौन एहन का जियाए हा, जौने के खियावत हू पोय पोय, अरे एहन हमरे ऊपरा चढ़ जात हा, हमका काटत हा सारे। हम समझाला, समझाला ना तो भगवान कसम एक एक मूस मारी जाउब। भल से हम हत्यारा बन जाब, चला जाब जेल सारे के, लेकिन छोड़ब ना। कि तो एहन का हटाइ ले हमरे लगे से। अरे सारे नरक कइ दीन हा एकदम। इतना बड़ा बड़ा मूस हा सारे के देखे के बाद डर लग जात है। एक ही सारा बहिन हमरे ऊपरा चढ़ के रहन। परेशान कइके रख दीन हा। हटाइ ला इन्हन का, समझाइ ला, नहीं तो इनका घर में इनके हम पानी भर देब, दुइ बाल्टी पानी। खइहैं सारे खड़बड़ाए के। रख देब चूहा दवाई, सब मर जइहैं। आ कि तो समझाइ ला, हमार चड्ढी लेके भाग गवा एक ठी। ओका कह ला के चुपचाप दइ दे हमार। अरे तू तो एक बात करत हा जैसे कि हम जियाए हुई, हम एको ना जियाए ही। आ सबका खेद जा, हमार साड़ी काट डालत हा, आ सब काट डालत हा, गेहूं चाउर के बोरा काट डालत हा, दाल खाई जात हा, आ सब बहियावा हियां से, हम थोड़ी जियाए ही, हम और तो परेशान करे हैं। अरे चुलबुलवा के माई, पिछवा देख, वह पिछवा आ गया है। अरे बच के रहे नहीं तो काट ले। हम पिछवा, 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 मार सारे का, मार बिना मारे छोड़े जिन। आ पिछवा देख, वह पिछवा खड़ा है। ए मुसऊ, आ जा, भाग जा, भाग जा अपने घर में, नहीं तब मारा जाबे तुसे। आ तोका सबका हम बहुत बचा ले, नहीं तब इनका मूड खराब होता है। अब तोका सबका मार मार बहिया दिहैं घरे से। आ जा, चला जा, चला जा, हियाँ काहे आवत हा? आ जा, जा, भागा। अरे अम्मा हो, अरे अम्मा बचावा, अरे हमरे मुड़वा चढ़ गया, अरे बचावा, आ काटत है, आ काटत है, अरे बचावा, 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 आ धा, धा, धा। अरे मोरे माई हो, नरक कइ दीन हा एकदम सारे। अरे मोरे माई हो, आ धा, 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 भाग, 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 भाग सारे, जल्दी भाग, जल्दी भाग। अब भगवान कसम इनका सबका मौत आई क्या है, अब इनका सबका हम पटक पटक के मारब। अब तू भागा, भागा तोका जहाँ तक भागे क होए, आ तोका छोड़ब तो ना हम। हमारे एकदम हमार जिंदगी नरक कइ दीन हा। एक तो ई चुलबुलवा के माई, आ दूसर तू, आ रुका सारे, आज बिना मारे तोका हम छोड़ब ना। आ सारे, आ मोहे कूदत हा, गोड़ काटत हा, कपड़ा काटत हा, दाल, चावल, नून, नमक, आ सब खाई जात हा। आ सारे, आ रुका, रुका तहाय आज हम बलि के बकरा न बनाए बताया। आ सारे इहे पूँछ पकड़ पकड़, आ तहाय न लटकाए तो बताया। आ लटकाए देब सारे उल्टा। अब भागा तू कहाँ तक भगबे? आ निकाल चुलबुलवा के माई, आ चल चलाओ, आ टुब्बुल चलाओ, टुब्बुल चलाओ तो आज भर दिए इन्हन के घर में पानी। अब भागे सारे, अब भागे। सही, सही कहत हा। आ इन्हन के घर में पानी भर जा। देखत तो हा, आ मूड़ी बारे कूद जात हा, आ खोपड़ी कूद जात हा, आ खाना में कूद जात हा, आ तोहरे ऊपर कूद जात हा। हम सही कहत हा। आ चालू करा, चालू करा। ये देखा कैसे सुनत है। आ चालू करा, पानी चालू करा, सबके घर में पानी भर जा। अरे मोरे माई, अरे केतना चूहा है यार। आ एक ही जात है, एक ही आवत है। अरे ई तो केतना बड़ा है रे चुलबुलवा के माई। अरे हमरे तोहरे आधा है। हम चुपचाप बैठी रहो। आ जाए दे नहीं तो सारे काट लिहैं, खाई लिहैं गोड़वा हथवा हमार है। आ चुपचाप बैठी रहो। आ बोले जिन,